चलो पढ़ाओ। अनार के दाने लाल लाल। आम खाते मिट्ठू लाल। तेरे पप्पा नाम पहले तो। तेरे पप्पा का मिट्ठू लाल थोड़ी नाम है, सुग्गा लाल नाम है। अरे वो सुग्गा लाल हो चाहे मिट्ठू लाल हो, दोनों एक तो होता है। अब से हम तोता लाल कहबे। हाँ, तो तुका काड़ी देब अब किसम। सही से बैठो। अब बताओ कि गांधी जी का के मारा रहा? मास्टर साहब, हमें नहीं पता, एक बप्पा रहे, इस पूछो। का रे, तोर बप्पा रहे? हाँ, रहे गुरुजी। पकड़ी पकड़ा तो होइगा रहा, लेकिन ई नहीं जान पाएन कि लाते से मारिन कि हाथे से मारिन। बच्चों, ई बतावा कि हमरेन गर्मी लागत है कि तोहरे लोगन? नाही गुरुजी, गर्मी सबके लागत है, फर्क इतने है कि तोहरे ज्यादा लागत है, हमरे सबके कम लागत है। वो का है? यसे गुरुजी, तोहरे ज्यादा चर्बी है। अच्छा, ये बताओ, तुम्हें लोगन का पता है कि तुम्हें लोगन काहे बाहरे बैठावा गा है? नाही गुरुजी। जानत हो काहे? काहे कि आज तोहार लोगन मौखिक टेस्ट होई। मौखिक टेस्ट? अरे बिल्कुल पगले हो तोहरे लोग यार, का? मौखिक टेस्ट। मौखिक टेस्ट मतलब मुंह से, मुंह जबानी। गुरुजी, हमें आधे टाइम से छुट्टी चाही। छुट्टी? 15-15 दिन पर पढ़े आवत ही हो, आधे टाइम से छुट्टी चाही? का करे? गुरुजी, एकरे बुआ के लड़का भा है, वहाँ ई पहुनई करे जाई। ए, हमरे जिले में रहती, ज्यादा बोलियो तो मारब, सरऊ गिर जाबो। तुका कोई डरात है? हमार फूफा विधायक है, तहार पता ना लागी। बाप रे! चुप सारे। अबे तुहुं मारब छीछालेदर कइ डरियो, और तुहुं मारब छीछालेदर कइ देबो। हट सारे। पढ़े आए हो कि रंगदारी दिखावे आए हो यहाँ? अपन अपन पावर आए हो बतावे। अच्छा, तू बताओ बिटिया, कहाँ जाए के तुका? नाही गुरुजी, ये कुल हरामी हैं। नाही गुरुजी, अम्मा हमार मामा के यहाँ गई है, अब पप्पा हमार कहिन ना जाओ साग खोट लाओ, साग खावे। अच्छा। तब गुरुजी हमहू छुट्टी दे, हमरो पप्पा कहिन साग खोट लाओ। चुप सारे के, बहुत साग खवासा होइ गए हो, साग खोटे जाबो। अब बिटिया जाओ, आए, जाओ, जाओ, छुट्टी तुका दिया दीथे, लेकिन एक काम करो, काल हमहू खती थोड़े एक साग लिहा आया। ठीक है, नमस्ते गुरुजी। ए, तू लोग का देखत हो यार, ध्यान दो, मौखिक टेस्ट है तोहार लोगन के। हाँ। ठीक है गुरुजी, सवाल पूछो। अच्छा, अच्छा, तैयारी कइके आए हो सबे? जी गुरुजी। जी गुरुजी। तो लड़कियों बताओ, कुल्ला करके कौन कौन मुंह धोता है? हम गुरुजी। हमहू गुरुजी। हाँ, हाँ गुरुजी, हमहू। गुरुजी, हमहू धोइत है। उजड्डा, तै काहे नहीं बोलत हस? तै नहीं धोत हस का? नाही गुरुजी, हम कुल्ला करके मुंह नहीं धोइत है, गांड धोइत है। हाँ, हाँ, बात तो तुम ठीक कह रहे हो। देखो, देखो एक, सबसे नीक लड़का ये है, सीखो इसे। अरे नाही गुरुजी, जौन मुंह में पनिया लेके गलगलाइ थूक दीन जात है, हम वही कुल्ला क बात करीत है। मैंने भी वही सोचा, साला यहाँ तो माहौल ही चेंज हो गया। हमहू वही सोचेन नहा, बकिर उजड्डे बोलिन, तब हम जान पाएन कि कुल्ला दुई प्रकार के होत है, लेकिन दोनों का अर्थ अलग-अलग होत है। हमरे ई नहीं समझ में आवत है, इतना बड़ा गलती हमसे कस के होइगा? तू सर गलती करे खातिर पैदा ही भयो। अच्छा छोड़ो, उ सब बंद करो, जैसे जैसे हम कहबे वैसे वैसे तू लोग कहो। ठीक है गुरुजी। तो चलो बोलो, अंग्रेजी में गुलाब को कहा जाता है रोज। इंग्लिश में गुलाब को कहते हैं रोज। चलो एक बार फिर बोलो, इंग्लिश में गुलाब को कहते हैं रोज। वाह, देखो गुरुजी, खेतों में से बड़का सा रोज। का हल्ला किया रे? पढ़े न देबे का? तो तुका पढ़े मना करेन का? गुरुजी पढ़ाओ, यहाँ बहुत बड़े बड़े ज्ञानी आए पढ़ोइया। चुप रे, तै बिल्कुल बकलोल लड़का हस। अरे उ चरत है, ओका चरई दे, तै का हू हा हू हू करत हस? ठीक है गुरुजी, तो पढ़ावा जाए। हाँ तो लड़के चलो आगे बढ़ो। चल, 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 चल। ए, कहाँ चल दियो रे? हाँ तो गुरुजी, तुहिन तो कहो आगे बढ़ो, तो हम लोग चल दिहन। चल, चल। अरे ससुरे, बिल्कुल अनपढ़ गंवार जाहिल हो। हम विषय पर आगे बढ़े कहने, जमीनी पर नाई। चलो बैठो चुपचाप कुल मिला। हम तो जानी गुरुजी घरे जाए के कहे भाई। हाँ, तुका लोगन घरे जाए के कहने। हम सोचे ना गुरुजी की छुट्टी होइगा, वो चल दिहन ना। ठीक है, चलो, ज्यादा ज्ञानी ना बनो, जौन जौन कहबे भाई भाई कहो। ठीक है गुरुजी, ठीक है, ठीक है। चलो पढ़ाओ। अनार के दाने लाल लाल। आम खाते मिट्ठू लाल। सब तुम्हारे पप्पा का नाम काहे लेते हो? तेरे पप्पा का मिट्ठू लाल थोड़ी नाम है, सुग्गा लाल नाम है। सर, वो सुग्गा लाल हो चाहे मिट्ठू लाल हो, दोनों एक तो होत है। अब से हम तोता लाल कहबे। हाँ, तो तुका काड़ी देब अब की सम। चुप सारे, ओकरे बप्पा के चाहे मिट्ठू लाल ना हो, चाहे तोता लाल ना हो, तुका ओकरे बप्पा के नाव ले का जरूरत है? हाँ तो गुरुजी सही तो कही थे, कितबिया में नाहीं लिखा है आम खाते मिट्ठू लाल, चाहे किताब खोल देख लो। इन्हें समझाए लो गुरुजी, ने पटक दे अपना हग मरी है अब। हाँ तो सही तो कहत है, कहूँ गलत कहत है? कितबिया में तो यह लिखा है, आम खाते मिट्ठू लाल। अरे गुरुजी, यही कुल पढ़ाई दिया बाओ कि हमहू सबका कुछ पढ़ाई हो। तू सही कहत हो गुरुजी, तू यही करत है। शिष्या तो सभे बराबर देत है गुरुजी, तो बराबर सबका पढ़ाओ ना। अरे हमार तो 3 महीने के बाकी है, तो हम का करी? ए, कुछ ना कर, एक काम कर, पढ़ाई छोड़ दे, बात खत्म। अच्छा छोड़ो ये का कुल बात, सही से बैठो। अब बताओ कि गांधी जी का के मारा रहा? मास्टर साहब, हमें नहीं पता, यही बप्पा रहे, इस पूछो। का रे, तोर बप्पा रहे? हाँ रहे गुरुजी, पकड़ी पकड़ा तो होइगा रहा, लेकिन ई नहीं जान पान कि लाते से मारिन कि हाथे से मारिन। ते कौने गांधी की बात करत रे? अरे उन्हें झलरे के बप्पा तो। अरे एकदम पागल है रे, सब पागल मर गए रहा, गड़िया धोए तो का पिया गए रहा। हम वही गांधी की बात नहीं करी थे झलरे चुलहरू बप्पा का, हम वही गांधी की बात करी थे जे देशवा आजाद कराइन ना। तब गुरुजी हम लोग का नहीं पता, के जाने के मारा है। गुरुजी हगास लाग गा। भाग सारे निके, भाग, भाग। जा हग के आओ। जब से आए हैं तब से एक एक ठो बवंडर छोड़े हैं गैस। भाग सारे निके। अरे सारे तुका लोगन पढ़ाई लिखाई बेकार है, रह जाबो बकलोल है बकलोल। अरे हम बात करी थे मने महात्मा गांधी के, और तू लोग जौन है झलरे और चिलहरू के बाप के यहाँ लिए गावत हो। वो कहते है सुग्गा लाल, वो कहते है मिट्ठू लाल। हम भकर चौंधर दिखाई था। नाही गुरुजी, भकचोंधर तू नाही, हम लोगन कि जौन कुर्सी में छोड़ के भुइमा पड़ी थे। और तू कह रहे को मैं मास्टर हो कि कुर्सी छोड़ के मोटरसाइकिल बैठ के पढ़ावत हो। अरे मास्टर साहब, लड़कों के बिहावा में है गड़िया पाई नहीं। परिवर्तन ही प्रकृति का नियम है, समय समय पर बदलाव होना बहुत जरूरी है भैया। वैसे भी अब जमाना डिजिटल वाला हो गया है, जानते ही हो। अच्छा ठीक है, काल से हम पलंग ले आई। काल से हमहू हमरे बप्पा वाला चौकिया उठाए लेबे। हमहू काल से बाबा वाला मचीवा उठाए लेके अइबे। उजड्डे साहेब, तू का लेके अइबो? हम गुरुजी काल से तोरे कनिया में बैठ के पढ़ब। अच्छा ठीक है, काल से सभे आपन आपन वल्ले बैठे के व्यवस्था कइके आयो, और काल से हम तुहका ना पढ़ाइब, तू लोग हमही के पढ़ायो। तब ठीक है गुरुजी, हम लोग जाए घरे। चुप बैठ, बड़े घरे जाए वाले होइ गयो है। काल से ना तो तू लोग हमें पढ़ेबे करबो। तो आज एक एक ठो गाना सबे सुनाई दो। अबे साले। सुनाए तब्बे जायो घरे। हे गोलिया, तै सुनाओ पहले। ओढ़नी के रंग पियर जादू। DJ, DJ Pokan, mobile number 8795103979। DJ Balrampur चौराहा बुक कराने के लिए संपर्क करें 9519338259। एक बार सेवा का अवसर प्रदान करें, उचित मूल्य पर काम किया जाएगा। DJ, DJ. ठीक है, ठीक है। अरे गंगुआ, तै सुनाओ। मसरूफ है दिल मेरा तेरे प्यार में, मसरूफ है दिल मेरा। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। उजड्डा तै सुनाओ। अच्छा तो हम चलते हैं। फिर कब मिलोगे? जब तुम कहोगे। अच्छा तो हम चलते हैं। बाय बाय। मिलोगे। टाटा। का रे, ऊ सही घरे चला गा रे? तब का गुरुजी, ऊ मन के मौजी है, ऐसे चाहे जहाँ चला जात है। बहुत साफ चूतिया बनाइस। अच्छा ठीक है, तुम सब जाओ और का। ठीक है गुरुजी, नमस्ते। गुरुजी नमस्ते। काल आइब तब पढ़ाइब तोहका। काल आइब तब पढ़ाइब। काल अइबे तब पढ़ेबे गुरुजी। भक सारे, तू हम्मे का पढ़ेबो? काल है तो हम अपन ट्रांसफर कराइ लेबे, तोहरे सबके साथे अपन जिंदगी नाश कराइबे।